कुलदीप यार, गाना यार, ई मजा नहीं आवता भैया। दूसर गावा, दूसर गावा। दूसर गाई? हाँ। हाँ? हाँ। अच्छा लिया। सातो नदिया परवा से मोर भैया, का हो? ऐसे खड़ा होके सुना देते करो यार, अच्छा लागत है यार। अच्छा लगता है? हाँ, सुन लीन जाए, फिर चला जाए। अच्छा, ये एकर लेहे ले? हाँ। सातो नदिया परवा से मोर भैया अइले रे ननदी, मोर भैया अइले रे ननदी, तब बाबा बिदवाना कइले रे छोटकी ननदी। हाँ। शीशिया में तेलवा करहिया जरे रे ननदी करहिया। अरे यार, तू थाम ना यार, तू थाम नहीं पावता यार। अब गाओ ना हम। चला, छोड़ा। इतना बढ़िया, तू थाम नहीं पावता, गठरी की तो नहीं गाए था। हाँ, इटिया खड़ी कर दी, ये घर। हाँ। अरे यार कुलदीप, हाँ भैया। ये तो यार जौन है रसवा बहुत उबड़ खाबड़ है यार। हाँ यार। हाँ? और यार, बस ऐसे भैया जौन है अगवा ये दिखाता है चक्कर। अरे यार, तू गिराया जब तो मूड़े पे गठरी धरे यार। नीचे रख ले भैया। अरे वो वजन परे यार, जानता नहीं। अरे यार कुलदीप भाई, चढ़ ले यार, बराबर से गिराया जिन। देखा यार भैया, अरे। अरे, चला ही नहीं पाऊँ ऐसे। अरे, अरे, अरे बाप। क्या यार? तोका देखात नहीं। देखात का? इतना बहुत बोरिया रख ले है मूड़े पे हूँ। अरे यार, तू मूड़े धरे तो मतलब तोका आराम से बताए होते उतर न जाते यार। भाई रसवा ऐसे है भाई, का करी जाए? अरे यार, इतनी वजन रही भाई साहब, मूड़े में गंजा होइ गया हमरे। उठाई का? उठावा यार, अब या बस थोड़े दूर बाटे, चला। उठ जा रे। ओए, उठाओ। बस, बस, बस। बस, बस, चढ़, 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 साइकिल से, साइकिल चल। हम चली? चल, चल। चल, अब एक बोरिया नहीं ले चल पाता, हमार साइकिल की राज दबाई के एकदम टूट टाट गया है। तो का पांडवा है, देखात ही हम। और का, एक बोरिया नहीं ले जा पाता है। ये मन का तो बहा दी जौन है, एक ओरिया बोरिया, ये घुघरी घुघरी ले जाए के मन नहीं कहता। हाँ, और का? अरे दिल की तमन्ना रही। यार, बहुत गरमाता है यार, बस जीव कछे। ए, निगम। हाँ? यार, मौसम बहुत बढ़िया है, चला जाता तो कुछ लौटा गरम गरम खावा पिया जा, लपकौरी उपकौरी। और अम्मा बाबू घरे में हने जब तक नहीं तब तक चिज्जी उज्जी खाए एकदम मस्त फुल हो जाए, जाए कि जा। का वाला कौरी? हाँ? का वाला कौरी? अरे, उहे तेलवा में छाना थी बे, जानते नहीं का? ओका पकौड़ी बोला थी। अरे यार, पकौड़ी, हम जाए लपकौड़ी का। जब लेके आओ तो खावा जाए बढ़िया से, अम्मा बाबू नहीं गरम गरम, जाने, बहुत गरमाता है यार। भगवान बरसात नहीं, जीव कछेता है। ठीक है, जा तू। हाँ। ए भैया, भैया, भैया। हाँ। निमकौरी लेता हूँ का? का हुआ निमकौर ससुर? का नमकीन बोला थी। अरे हाँ, हाँ, उहे, उहे, उहे। निमकौर जा जल्दी लेके आओ सब। हाँ, जाते हैं। खावा पिए जा, बाबा नहीं लगी, एकदम बढ़िया एंजॉय करी, बहुत गरमाता है, जा जल्दी लेके आओ। मौसम बहुत बढ़िया बना है यार, गरमाता है तो ससुर। है ना? लेके आओ जल्दी तो। लेता आता ये मरचा उरचा लेता आया था। अरे भैया, ये पहुँच गई, जानता है यार। ऐसा करो यार, कोई गाना गावत चलता यार, तो जल्दी टाइम पास हो गया था, पहुँच अरे गया। यार, गाना गाओगे हमसे? और कहते हैं। तो का आवत है, तू ही गावा यार। ना है, तुम गावा। हमका नहीं आवत गाना। अच्छा, ले आप ये सुन गाओ। हाँ, सुनावा। हरे रामा चिलरू चलेन ससुरारी, छछुनर गावै गारी रे हारी। कुलदीप यार, हाँ। गाना यार, ई मजा नहीं आवत है भैया। दूसर गावा, दूसर गावा। दूसर गाई? हाँ। हाँ? हाँ। अच्छा लिया। सातो नदिया परवा से मोर भैया, का हो? ऐसे खड़ा होके सुना देते करो यार, अच्छा लागत है यार। अच्छा लागत है? हाँ, सुन लेंगे कि चला जाए। अच्छा, ये एकर लेहे ले? हाँ। सातो नदिया परवा से मोर भैया अइले रे ननदी, मोर भैया अइले रे ननदी, तब बाबा बिदवाना कइले रे छोटकी ननदी। हाँ। शीशिया में तेलवा करहिया जरे रे ननदी करहिया। अरे यार, तू थाम ना यार, तू थाम नहीं पावता यार। अब गाओ ना हम। चला, छोड़ा। ये इतना बढ़िया, तू थाम नहीं पाता, गठरी की तो नहीं गाए था। हाँ, इटिया खड़ी कर दी, ये घर। हाँ। चली। अरे राम रे। अरे का हो गया है यार, तू घर में घुसा हुआ, दिनम नहीं देखात बा। अरे मामा। अरे भाई, मैं तू महाराज है, एकदम जय राम जी की। और मामा का हाल है? एकदम भैया, पहले से आराम बा भैया। और ले बैठे, बहुत गरमात है यार मामा। अरे भाई, बहुत तेज गरमात है। अरे सुबह तक पसीना पसीना बा। अरे पूछा जी भैया, बैठा तुम, बैठा यार। और का हाल चाल यार, ये बताओ। और सब एकदम जिया जिया था भाई। भगवान बरसते नहीं देखा था एकदम ससुर। अरे यार, पूछा का बताया जाए। पसीना भीज गया तू। अरे का बताई यार। गड़िया उड़िया नहीं मिली का? गड़िया नहीं मिली है, गड़िया जो ना हमारे जो ना भाई वाले के लगवा। अब यार नहीं मिले ना मांगू। तो हम कहे, "यार, चलबे यार।" तो इनका कैसे कि तू चलाए चला। और गठरिया हम लोग घरे चला आए यार। तो हुआं से गठरी मुड़े धरे आवत। का करिए यार, वजन पड़त ना सकी यार, ये घरे चला आए भाई। यार मामा, तू महा एकदम दिमाग नहीं करे ना। पगलान ना काजू एकदम। आ यार, गठरिया मुड़ो धरे, हम साइकिलिया बैठा रहे, चलावत रहे नहीं यार। अगर तू पसीना है तो आओ बताओ का हाल है? हम सब एकदम नीक नाक बा। मामी का हाल है? हाँ, मामी तोरे घरे यहाँ विशेष तनी के जब देखा तब ऐसे आई थी यार। कैसे? अरे मतलब यार तनी के बोल बोल रही थी जैसे। तो हलियो भी ठीक ठाक है, लेकिन चला तो ऐसे कूद कूद। अरे बिचवा में तो घर है, भले रही। आज बिचवा में भले यहाँ। हाँ, बिचवा में भले रही। किनारो किनारो तनी गड़बड़ा है। तो तोका बताओ क्या आज हम देख ना। हाँ भाई, ने तोरे शर्म लिहाज नहीं है। का तू देखा है हमें? तो का हम देख नहीं सकता? हाँ, एकदम से पगलान होगला ना तुम का। मैं देखा था यार इनका। का कुछ तकलीफ हो भाई, देख नहीं सकती। पागल है, हो गए बात है यार, तू एकदम से। का भा, अरे आई बहुत देख रही। अरे खैर छोड़ा यार, सब भले हैं सब। हाँ, सब जिया था घरे। चलो ठीक है। टेंशन नहीं ले। और बताओ, अम्मा बाबू अरे कहाँ हैं तोरे? अम्मा बाबू तो यार आए नहीं। अच्छा, हाँ यार, कहाँ से लेंगे भैया यार, जानता धान के समय चलती है। हाँ, गा खेते में। खेते में गा है भैया यार, वो बेरन लगावत है ना। हाँ, बेरन, हाँ। चला ठीक है, लाओ कुछ पानी वानी पिए क्या भाई ने यार, कुछ खाओ पियो कि नहीं? ये एक छोटको भाई बाबा। हाँ? ये ही कहे कि जाते लखपौरी लेके आओ। हाँ, ला। बाबू अम्मा आए नहीं। लखपौरी क्या हुआ है? पता नहीं, पूछा था क्या? भाई मामा जन तेलवा में छाना जात है। ओका भाई पकौड़ी कहा थी। अरे मामा, ओका पता नहीं है, खाए नहीं लपसी मुंह बनाए, कह दे लखपौड़ी बताओ, ओका पकौड़ी बोलत। लखपौरी हम जानत रहे, ओका कहे तो। यह जाना था तू जा पकौड़ी भाई। हाँ, तू खत्म ही बाटे एकदम से, जा, हटा। अच्छा, तो आवत हम, आवत गरम गरम हो पानी पिया। और बतावा फिर। और का बताई? आ घर दुआरे पे? हाँ, है घर दुआरे में देखा तो है ही बात, यहाँ रहा। अरे यार, का आदमी के जो ना नहीं, जो ना है, पाटू के। पाटू के काहे ना, तो है घर है यार, तनी के एक बीता उत्तर मुख खसक के रहा यार। तू है पूछ ली, तो है घर दुआरवा है, सब दुआरे के नहीं। खसका रहा, तनी बहुत खसका है। अच्छा, अच्छा।